बूढ़ा जवइया रहे नैहरे, आटा सान के धइ देत रही। यार जवइया नैहरे, जब रहत नी एक आइटम बनाए ना के, अगर आज ये गए तो एक हफ्ता के सोचत है आलू पराठा बनाए के धइ लेबै। अब कह दे रोटी बनवत है। कुल तो कुल हमार बिटिया जौन है, अवइया रही है, उस पहले पता करवाई थे। ए बिट्टी! का? ए हियाँ बिट्टी के? आवत ही। नहीं, पहले पता कैले, क्लियर कैले, बूढ़ा नैहरे जात हन कि नाहीं। तबे आलू पराठा बनाउब, नाहीं तो इससे रोटी पोई धइ देबे। कब तक रोटी पोई धरब बाटी ते बाटी, गैस पर खाएं, चाहे भाड़ के भट्ठे जाएं। हमरे बस का ना बाटे। कहे कि बंटवारा कैले, बुढ़ापा तू ले ले, बुढ़ापा हम, का कम ले ससुर तू ले, कम से कम क्लियर रहा है, नाहीं जिंदगी भर हम लेके बैठी रही। बूढ़ा जवन है, हेतना हेतना चला पोई के धरा, एक हफ्ता पोई के धइ देबे, खाए अपन। बनाओ तो रोज। बैगन। खाते ना, नया साल है, सवेरे न अपने उनके लगे बुढ़ऊ लगे फोन खाते ना, हप्पू नुअर। बूढ़ा हप्पू नुअर कही जात है, हप्पू नुअर करत है। आ जावन। ए बिट्टी हियाँ आओ तो। आवत ही, का चिल्लात हूँ? का चिल्लात हूँ इतना मम्मी? रोज रोज ये रोटी बनात रहत हूँ। अरे राम, तो जहर के पुड़िया या ऊपर। रोज रोटी खाए। अच्छा, हियाँ आवा। हियाँ हो तुम्हारे अच्छे। बैठो। ए, बैठे रच के। इस बैठ जा, यहीं बैठ जा। बताओ तो तहार पाला अब कहाँ रहू हो? कभर सोचे ना रे, तोका हम ऐसे कर फेंके काम करवात रहू। हम तो उससे काम काम करवाए बेटी। अच्छा, वो कुछ छोड़ा। बतावा कि बूढ़ा नैहरे जब इन्हें जात है कि नहीं जात है? जात है, लेकिन कहत है कि रोज ये रोटी रोटी बनत है। जान नहीं पराठा बनी। जा कर पूछत रहिन क्या तुमसे? जा कह दे, कोई रोटी बनावत है, ना भौरी बनाई। कहत है, आज सवेरे देखो ना, बुढ़ऊ से कैसे अपने बोलत रहिन। नया साल का कहत रहिन, का कहत रहिन, हम तो हैप्पी न्यू ईयर। अरे, कितना हैप्पी न्यू ईयर होता है? हैप्पी न्यू ईयर बोलत रहिन। अच्छा, पूछत है कि कुछ बना तो ना बना जाते इनका, रोजे इतनी बड़ी जीभ बाढ़ी गया। ए, जा नैहरे अपने हुई भाई भौजाई होहिन बनवाए खातू ना। ए, जा कह मम्मी कुछ बनवत बनवत रहे, सूखी रोटी एक हफ्ता पोई के रखत हइन, ये प्याज काट के बाटे, वही बने कहतन खाए ले। चल। जा नैहरे चली जा। वही जा अपने भाई भतीजे को निक निक पनीर, खस्ता, पुलाव बने बने खाए ही। जा कह दे। लेकिन सुन हमार बात, पहले सुन। बात ना सुन तू। अगर नैहरे जइहीं, जब ले ओहरे अइहीं, तब तोहका सबके निक निक चीज चलते, आलू पराठा बने को धई लेबे, पनीर बने ले, पुलाव बने लेबे, मालपुआ। पुलाव का होत है? बैगन। मालपुआ बनाई देबे, कुल बनाई बना निक निक चीज तोहका सब खियाउब। पहले जा पता करा, बुढ़िया के पहले नैहरे का देरा। जाता? चला। जा, जा, बुढ़िया कह दे कि, "हे दादी, कुछ बना तो ना, तो ना, मम्मी एक हफ्ता के रोटी पोई के रखा कहीं।" सूखी रोटी हुई बा, हुई खा। जा अपने दादी से कहा। जा बिटिया, इतना काम कर दे बिटिया, तो हम रोज निक निक आइटम हमका बनाओ। चाहिए बनाऊ। तो कम तो चाहिए, बैठ, बैठ जा, पहले पी के जा, बैठ, बैठ। देखा तो, आटा तो आन ले बाटी, ये बा, कुल तैयार बा सामान, या। दही वही देखू। या, या। अगर बूढ़ा गईन, तो पूरा आइटम हम ही तो हमार दिन जरूर। भैया कहाँ गए? अरे वही हम तो भैया कहाँ पापा, हम दो हमारे तो। हाँ, अबे एमे का होते तो हम दिया छान दूधे के वो बनाए रहे हैं सामान लस्सी। ला, पी ले और जा अपने आजी कहे आवा। जा, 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 इसे पीलू कह दो, पूछिन का होई, तो गरम पानी पी दे, डॉक्टर बताए हैं। हाँ, जा। ठीक बा। और बात कह दो, दादी हो, रोटी बनवा तही बहुत निक बा। जा, जा, ठुमकु, ठुमकु, जा। जा, रे दादी, जा, नैहर चली जा। ये कुछ बा ना, मम्मी, ओहे, रोटी फोटी रोटी बनाते हैं। हाँ, जा, ठीक जा, बा। जा, बहका बुढ़ी भेजे नैहरे। जा। अरे चली जाए, गंगा नहावा ना आए बाटे, महाकुंभ नहावा ना आए बाटे। आ नया साल है, चली जाए अपने भाई भतीजे की हपु नूर कई आवे। जा। नाही, हम नैहरे न जाब, बुढ़ाई जाई। का करी नैहरे जाई? तो का तू कप हम पियत हऊ बिट्टी? गरम पानी डॉक्टर कहे हैं। अरे तो और सब एक चालाकी जानता है, वही भीतर है, अपन छान छान खा ले जाबू, पी ले जाबू, हमका बताओ तो गरम पानी। यह देखा, यह चोरी तोहर संग पकड़ाई गई। देखा। ई का, ई पानी है। पानी तो ना हो, देखी, देखी हमें दे, चीखी हम पानी है। आज पानी हम चीखी। ए पठवा कहत गए हम नैहरे आज जाब, आज इनका सभे के देखा। चलत ही जाब, कतौ झोला लेके बैठी रहबै। और इनका सभे फिर से झोला घूम के लौट के आओ 2 घंटा में। ये फिर का बनवत खात हत गए, ऐसे बहाना मार मार हमका भेजत हैं। अपने सभे बनाई लेई, खाई लेई, हमरे जाए सुखा रोटी पियाज बनाई के धई देई हैं। झोला ले ले, जा। कहिए जात ही नैहरे, लेकिन जाब ना, रास्ते से घूमब। बेटी, जा अपने माई से कहि दे कि हमारे ऐसे रोटी जिन पोइहीं, हम जात ही नैहरे। ठीक बा। जानू? वो अपनो सब भर बनाई दे, हमारे हिस्से जिन बनाई। ठीक बा, रोटी? हाँ। अब जब नैहरे जाता है, का होए? अरे चला, ठीक बाटे। हाँ, हम तोसे पूछत ही कितना दिन बिदु जात हू? अच्छा, त एक आध साल रहत है, 4-6 महीने रहत, और का? अच्छा, ठीक बा। जौने राज उतरिया अरे, कुछ मेवा ओवा ले आऊ। ला ले आऊ, मेवा मसाला खाऊ, बहुत खा। ये हर बार घूम ले, घूम के जाते गाँव डोली आओ, डोली से लौट के आओ, बस बले। तब तो पता चले का बने के अपनो सब पता नहीं बैठ के बाती। देखी हमका बदे सोखे रोटी पोवत रहे थे, अपनो सब कुल बनाए यहीं। बूढ़न चले अरे, हम जात हैं। छुटकारा मिले खाए। हे मम्मी। हाँ बेटी। बूढ़ा कहते हैं हम जात हैं नैहरे। जा रही? बहुत अच्छा। आहे इतना नरक के हे रही नहीं है। अरे भगवान, तोसे बीसौ न जोरत है बूढ़ा नैहरे जाए। आहे ते कुछ बनाए तो बेटी के लगे टन्ने से फोन कर दे, "हाँ बेटी, ये ही बनाए, हो बनाए।" ऊपर से ताला के अंदर तो पता है हमार भाई व्यापार गुड़ जौन कुछ रहे चोरा चोरा ताला के अंदर रखे, हम बगले जाए पड़ोसी से मांग लिए कि अपने भाई के हम पानी पियाई। ऐसे छे ये जाए, अबे जइहीं तब हम बोलाउब, तब निक निक अपने भाई के हम बने बने खियाउब और अपनो खाब। जात है सही से क्लियर बा? सही में। कितना दिन के जात नहीं हो पूछे आई हो तू? 12 महीने। एक बार। बुढ़िया के तो जो नहीं चक्की नहीं हो, ये डर लागत है। 12 महीने के नौ कत्ते उनका भाई बाप उनको लात मार खदेड़ न दे कहू। एक वर्ष तक रही। चला भले जात, हमका लागत उहे जात है क्या? फिर तोहरे मन के खाना अब हम तो मजे से बनाए जाए, खाए जाए। हट दे तू। अब तू लबर लबर करू। लब लब है। ए, अपने बाप बोला के जाए खाए ले, जब ए पापा, खाए ले खाना। आइए हाँ। आवत ही। अपने हाँ, जल्दी से आवा। और इसे देखा बूढ़ा के पहुँचाए वाला मोड़वा तक का तो आया। ठीक है, पहुँचा के आवत ही भाई। हम तो हरकत रहे हैं। पहले खाना खाई ले, फिर जाए। ए, सुनो मार बतिया, ए लाडो। इतने बात जिन बताओ, हम सब प्लान बनाए बूढ़ा खदेड़िए। चली। झोला सोला ले गई जाइए, पहले नैहरे। के जा रूखी सूखी वहीं मिल जाए कुछ गत के। ये सब है तो खिया चुका है हाथ बाएं। जा। पहुँच के जाने उहीं रूखी सूखी मिल जाए आज कुछ। यही तो बहिनी हरदम दूर दूर आई रोटी खाई के भाग बाटे, हरदम झगड़ा फाने यहीं आए दिए कहीं। अरे बुढ़ियो। खाना खाई के जात ही, जा थोरो ई चलता ही उखी रे हरी सरसाए, ई हाली के बैठब। और अब वहाँ जब सहे पोई बनाई के खाए लगी ही, तब हमहूँ निसर के पहुँचब। देखी त का बनाई के खा जात हैं। जाड़े पालम हमार तो दुआरे जात ही, ठंडी काला में आपन घर दुआर छोड़ के। बतावा कहा बजे का तारा तेज आई मारा, हमारा ही घर दुआर हमका भगावा, कहा दुआर कि जा, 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 पता चले ना। ये देखा, ये, मैं पता झांकी हूँ। बैठी यहाँ पर। देर में अब्बा जा। तो देर बीते, तो जान ले कि अब्बा ने ये खाए शुरू करता है, तब वही जा भाई। तो वो देखा होए, बस तमाशा। चला, हाँ, तो हाँ, तब चला के नीचे आ रहा। खाई आराम, तब जे दिन रहब आराम, जे दिन वो रही नोई, ते दिन मजे से बनाओ, खा जा। तू चला गा होत अपने माई से। का करी, पुड़िये देखते रहे ना, लाल वाला तो लौट ही आए हम। अरे, जानत रहा वही कुछ पहुँचा है ये लिए। ना ही मिलत है। तोहार माई जब होए तब हगी कहे। दलिद्दर एक बिटिया सोहारी सपन देख, पूछ, अरे एक आध साल टिकी जे आ जा। देखी कितना राजा भदरी के बिटिया भई हो। एक आध साल नहीं तबे सही रहे। अगर एक आध साल नहीं तो हम जाए गंगा में जब होई। कहे तो यही रहे कि ये साल ना आऊ। सही में? हाँ। देखा। जावा के बीचों बीचों में देख आवा के। खाना ना पावत है कि नहीं। अरे उनका हम खाना नहीं थोड़ा सा पाए थे। बस तो जौन बनाई तो अपने बिटिया के लिए फोन के भेज देती। यही भी तो मार जी के तो जरा था। अरे तू राजा भदरी के रहो तो राजा भदरी के अपन बिटिया ना कह पे आओ। का करे दलिद्दर की है? पुड़िया में रखे दे रहे, और देख पुड़िया आओ। ए, तो है ना, ठौर के रहा। वो भुला के चला गया होता साथ में, तब वो अपने माई के। लालच आवत बाटे खाए, खूब मन कर रहा। अरे हाँ, दे तही। बनवा तही, तू ही सब बेदो, दूसरे बेदो। बनवा तहु तो, लेकिन भूख लगे के बाद ना बर्दाश्त होते। हम तो साली लगाई देना है बर्दाश्त बा। अरे भाई, ये साली लगाई देबो मैं। बोलत तो वैसे ही है। भूख लागे बाद ना बर्दाश्त अरे होते। एकदम चुप हो जा, लड़के ना लागा। रटे। ए पुड़ी, तू ना। ला इसे जाते भर। जाते देता हूँ। भर ला। भर ला पुड़ी। आज नया साल है, है। सोचे के बनाई दे, खा ले, चाहे लड़के परानी। देखत हा भगवाना निकरत है। रच, रच। चमकात है, देखत है। अच्छा, नमक वमक आप बताया था। इतना निक निक खाना बनाई तो ओकर दे दे थे, पर तो ओकर न नमक के स्वाद पता चले, न निक न बेकार। कबो झूठो तारीफ ना करता, हाँ, निक बनाए हो का कैसे। पता न किसे माई के राजे में खात रहत गया। ए बिट्टी! यहाँ आवा। आई देख तो खेतवा करिए के कुकुर भूकत है। कहा तो बाटे कुकुर भूकत केहू के देखे। खेतवा में चोर ओर आई है का? ये बहनी खेतवा में, खेतवा में जवन है कुकुर के भूकत दिन है में। बुढ़िया रहे कि हम खेतवा बरीत रखावत रही। बहनी रे बहनी, हमरे खेते में दिने में चोर आवल आ गए। अरे खाइल, खाइल जल्दी जा देखा ता, खाइल जा देखा ता। जाते तो कैसे खाई ले? अरे खाइल जा देखा, खेतवा में का हुआ बाटे। तू मने तो अपने मने ही बने। नाही, मने नहीं ना, तो खेतवा में का बोलत हो कब से? खेतवा में आ चुकी है। ये आ चुकी छुपी रही अम्मा। खेतवा में कब से देखत हो? आवत ही हम तीनों जने खाते हुए पहुंची ही। अरे राम हो। जल्दी से खा, झूठ बोलत भाई बा। डेंगू है। जाए के खा जल्दी जल्दी, हमको तोर ताकत है रे, ला। जल्दी, वो पहुंची है, जल्दी जल्दी खा। आई जा, तू भैया के लखत रहता, जा हटा इसे। हाँ, हम तो जाते ही हैं। जा, ए महाराज, जा, वो बूढ़ो बहकाए रहा, रोके रहा। तो मम्मी रोटी एक हफ्ता खोवत है हमार सबके। ये उनके ही बना रहा, बगले उन्हें पूरी मांग हम लेके आवत है। देखा, हमारे गाय सूखी रोटी पियाज बनत रही, अब देखी अपने सबके त केथा बदे तेल इहाँ तक महकत चल रही आवत बाटे। रोज थोड़ो तेल महकत बाटे, बिने बनाए खाए। चलता ही देखी थे, चूल्हो पर झाँकत तब पता चले। अरे, हम माता के लौट आऊ। अरे, मोरी बहिनी बैठी रहे, ये तनी बेर तक ले गाड़िए नहीं आ पाए, गाड़िए छूट गई। और एक टेम्पू पे जल्दी से बैठो, गाड़ी रहू हो तू। एक टेम्पू पे बैठबो के वहीं बिगड़ गई दारिये, तब लौट के चली आवत ही। अरे, हमार बतिये सुना के ए, जब गइल पैदलवा नाहीं चल सकू। अरे, वो तनी दूरी हमारे बस नाहीं आई, बस ना जाई सकू। हमारे ए बिटिया, वो तनी दूरी पैदल डोले के शक्ति अच्छा, रुका। डंडवा हमार छूट गयो वहीं। हाँ, जल हे आवा। डंडवा ले लिए कि अपन भला बताओ। सेकब हाथ गोड़, इतनी दूरी हम गए। अरे रुक जा तू ना। अरे रुक जा। हटा, हटा, पहले अरे रुक जा तू। अरे कुछ काम बा, अरे काम तो बहुत बेस होता है। हटा, जड़ान यही हम डगरे। जड़ान हो तो काउडवा नाई बरा बाटे। अरे, अब जाए के तापा है। ई मम्मी बुढ़मचा आ चुकी रही। कहाँ? ए या! कहू खावा का, कहू यही बदे कहा बा कि जे घर सास ननंदा, ते घर जीव बड़ा आनंदा। हम का आज रोटी बनवाता है। अब पठाई दिहेउ है। गए रहो नैहर, ठेकान ना लग चली आओ लौट के। यही तोहरे कलाकारिया का मारी हम लौटे है। हम कहे देखी तो कितनी बड़ी ये हमसे गद्दारी करा थी, झूठ बोला थी। अपने बिटिया बेटवा बदे, अपने मनसेधू बदे, अपनो बदे। कहो पराठा बनवत आई, इनकर बिटिया डगर घेर खड़ी होई के कहत है, अरे अम्मा। बोल, जितना तोका बोले कि बोलब ना। बोला। पड़ोसी के यहाँ से मांग। सेतुओ खेतुओ ना कुछ लिहे रहे, सांझ खाई। ई है, ई है हमार घर दुआर, हमसे इतनी बड़ी चोरी। अपना से पराठा बनाई के खात हाथ गइन, हमका कहीं पियाज रोटी नून रोटी बनी बाटई। इही में तो हम इनका सब कलाकारी देखे भी तो लौटबै किहे है। देखी कितनी बड़ी कलाकारी इनके बा। का केस लौट या नैहरो पहुँच ना पाऊ? नैहरो तक पहुँची रहो कि नाही, लास्ट से तो लौट आऊ हो। देखा त यही बर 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 नाभे यही है। अगर आ तहार करतब सही, जवन पूड़ी पोवत रहे, तवन जवन आई है, कुछ बनाई निक नहीं आवत, अपने बिटिया बोला लेत रहो। इही के नाते हम तोहका कहे कि चली जा नैहरे, नैहरे न पहुँच पाए मारा। देखत रहे है कि कितना तोहरे सभी के गुण बा, इही बदे तू हमका झूठ बोलू है। अरे राम राम। अच्छा, तब एक काम करा जानू। हाँ, बोला। कितना पोए हो? यही दू ठो पोए है भाई। दू ठो पोए हो चाहे 10 पोए हो, अब जितना बनवा, उहमें से आधा हमार हमका देई दे, आधा तू ले जा धरा, चाहे कुकुर खिया, चाहे बिलाई खिया, चाहे अपन बिटिया बेटवा खियावा। और हम आधा लेबै, हम चाहे एक दिन में खाई नहीं, चाहे हफ्ता में खाई, और चाहे अपन बिटिया नात बोलाई, ओसी तोसी मतलब ना आई, लेकिन आधा तो आधा। बकर बकर का तो मुँह हमहू के बोले देबू, अपने बकबकात रहबू। का बोलबू? आधा कैसे होत है? कैसे आधा होत है? अरे आधा हमार पदई है, सब में हमार पदई है, तो तब वो आधा देत है। कमवा में ना पद रहत है? बुढ़ाई जान कमवा करबै। अरे का बुढ़ाई जाए खाबो करबू तो? अरे तो हम एक दिन थोड़ खाब, हम धर रहब अपन हफ्ता भर खात रहबै। अपन अकेल के पेट रहे, अकेल के पेट रहे। 10 ठो बिटिया इनकी हैं, इनके पारी पारा उनका सब बोलाए ले हैं, जितना अब तक तो कहत रहो राजा भदरी के, का करी रोज बोलाए रहा तू। अरे दुनिया अपने बिटिया के बोलावत है, तू नैहरे जा तू। नैहरे जाए जब खाई तो लेके ना आई। का हमार लेके जइही, जे दिन रही तो खइही नहीं। आवा तू, कहा तू हमार बिटिया, हमार बिटिया जितना पूरी पोए रहा, गोझिया बनाए रहा, उठा उठा नहीं से भर देन, पता न कौन मांग कर जान तक कई देहे। आए तब का? पोवा अब आधा काम करा, आधा ला। नहीं, काम तो नहीं आधा नहीं। आधा काम करबे, खाना बुढ़ाई दे खाबू, बराबर काम करबू रच के। और का? कहा दिन बूढ़ा बूढ़ा, साँझ के बराबर कूड़ा। हाँ। एका ना सीखे यहू? ना, हम एका ना सीखे रहे। एका ना तोहर माई बताए रही। एका तू सीख ले ना, हमार माई का करी बताई? हम का अब सीखी, हमार बीत गई। तो अब आधा ना लेबू, जौन तोहरे पेट में तौन खा। नहीं, आधा लेब हम। आधा, आधा। आधा तो कुछ न रहे, तब आधा काम करा, आधी भैंसी तू खियावा, आधा भैंसी के हम खियाओ, आधा सारा घरे काम तू करू, आधा हम करू। एक टाइम खाना तू बनाऊ, एक टाइम हम बनाऊ। ठीक बा, भैंसी के हम आधा खियाओ, लेकिन हम पाछे को लेब आधा। हम पाछे को ले, तू आगे को ले। हाँ, पाछे कोरी ऊंच जगह तू ले लेहू, नीचे जगह हम। ठीक बाटे, चला। थाने कोर हम ले। थाने कोरी ऊंचे ले लेबू, थाने थोड़ा लेबू। आधे पर से, आधा पेट हम ले, पाछे के भाग, आगे के भाग तू लेबू। बेड़ बेड़ ला ना, बेड़। नहीं, नहीं। अब जो ना हम चलते हैं, पूरी पोउब आज, आज के बाद पोउब, पूरी तोहका तबे मिले जब तू बिटिया बोलाउब बंद करबू। बिटिया तो हमारे आई ही, तो हाँ, अगर आपन पेट खाए के होई, बिटिया बोलाउब बंद कर, ना तू न मिले। अब कौनो डर ना। आधा तू दे दे, हम खाई चाहे जहाँ हम ना आई, ओसी तोसी नहीं मतलब बना। आधा हम पोइ लेते, उठ जते, आधा अपन पोइ ले। रोटी निछान पोबू। पोइ के धर रहबू, उठा के ले चली जा, फिर पोइ खाबू। बुढ़वाई जाए, इतना गुमान बा, जवानी कजनी क्या करत रहू तू? अरे तब। बुढ़वाई दे, इतना छठिया रहू हो। दुनिया अपने पतोहे नाते भी दो जोन हम मारा थे, अपन मंगता जंगता वाली बिटिया बोलाए ले ही, ओका भर दे, ले चली जा। अच्छा पोवा, भूख लाग अब पोव तबे जब तक तू मनबू न। का मानी? मानब त न, लेबे आधा हम। आधा लेबू तो आधा करबू। न, करब त न। और अपन बिटिया बोलाउब बंद करा। इही जना रंगना वंगना खोरी धई ले जाहू का? अरे बोली ही करा करता ही। हम सोचे रह जात हो धूमधाम से रंग ना लगाओ, नाचब गाओ, एक हफ्ता अपने लड़के परिवार सब बने बने खियाओ, बाइक पहुँच गयो पता न कहाँ से। अरे, यह कलवा तोहार जानत रहे तब, तो हम हमहू कैसे लागत रहे, एक जने हन हाथ जरूर नाती, जब होए तब घर हम कहे माई गई पहुँचवाए के आई ही है। आए के अपनो खाए ले, ना करता ना रहे, उनका तो वही बेला ना से। ई बेलना सब आप आवत, ई बेलना से ओहू खून, ओहू खून बा, तुहू खून बा, जाता बोल। अरे हाँ, खूनू आवा, देखत ही। कहा ना बे, माई पर ई धीर धरी रहे, उहे तुहू बेलनो तो हमारे धीर नाम जिन लेवा करा। उहे तुहू पाऊ। तोहरे के मांगता घरे ना करा, बाप बेटी। अरे, देखाए केतना साले बरका करबू तू। हाँ। अब हाँ देखाए कुटुर कुटुर बोलत तोहार बिटिये। हमार बिटिये बोलत भले भले तोहरी के नाई थोड़ी रहे। चला ला। हरदम बुकुर बुकुर करत रही। आधा पोई ले, नहीं तो उठ के नीचे पोई। बुढ़न जा। देखा सुनत हो। जा उठ के हम पोवत हई ने। हला पकड़ लड़किया। दहाली। जा बेटा, हाथ हाथ लगे जाता। बूढ़ा लौटी नैहर कह के। गरीब अपने भाई बाप से हापुन उवर बनावे, हो ना बनाए पे आए। आए, हम बुढ़ाए जाए, हापुन उवर ना बनाए, हमारे ना आई आवत ही कुल। जा भैया जा, जीव खाए हो बूढ़ा। मारा गरहन हतारे पहुँचावे। आ जाओ, आज ही गेल ना, तुमकर हम फोन आई नहीं करत सही।